का रे मुनुआ? हाँ मम्मी। ई का खात है तैं? देखे, भुट्टा खात है। ई का, ई भुट्टा खात है तू? हाँ। ओ, मजा आवत है मम्मी। ई कवन मजा आवत है बहिनी, लड़िका लागी है तू? मम्मी का, मतलब मम्मी बन जाए तो लड़कियन वाला ना खाई के? नहीं। हमें लड़कियन वाला सामान खाए में बहुत मजा आवत है। मम्मी हो, हाँ। बचपन में जो ना ऐसे उंगली में लगाई के नल्ली खवात रहा, ऐसे ऐसे पांचों उंगली में लगाई के। हाँ। खाए हो? अब फैलावा तब नहीं फैलावा। नल्ली नहीं रहा, नून वाले में ऐसे देखा नल्ली आवत रहे ना। नहीं रहा तब। ऐसे खा। नहीं मनु, नहीं रहा। मम्मी के खा। लड़िका बुढ़ापा एक समान होते हैं, लड़कियन के संगे लड़िका बन जाए चाहे मम्मी। मजा आवता ना? ऐसे कर।